हाँ भैया। का करत है तै बैठ के? का करी? मोटात है बैठे बैठे सरऊ। तो का करी? खेतवा जुरान जात बा कि नाहीं? तोहई ना देखे के। जोतवावे के कहे रहे हम कलिया। तो तोहई ना जोतवावे के। कुल हमही का, तू खाली सोवत बाट बाट लगाई के। हम सोवत देखात है? बैठा है कि नाहीं, मोबाइल देखत है कि नाहीं आराम से? बहन खमाऊ कतौ से आवत है। जा, कुछ जोतवाई के आवा बहुत जल्दी। जा, जा। तू जोतवावा, हमरे पास टाइम ना है। तो का करबा तू यहाँ? का करी? जा, जा देखा भोजन वोजन भय बा, लेके आवा, खाना वाना खा लिहा जाए, तब चल जाए खेते में। जा, जा उठा, बहुत जल्दी उठा, बहुत जल्दी उठा। 10 घंटा जिन लगावा, पेरा जिन यहाँ। पेर यार, ससुर कवा हम दौड़त दौड़त थका जात है, सरवा मुधवा ही पिराए लगे। भौजी। का? भैया खाना मांगत हैं। भैया खाना मांगत हैं? हाँ। देखी दुल्हनिया खाना बनाए बा कि नाहीं? देखा, देखा। का दुल्हनिया खाना ना बनाए? नाहीं, ना बनाए। काहे के? वैसे के। का करबू, ना बनाई? कैसे ना बनाबू? हाँ, ना बनाई। काहे के ना बनाबू? तू का? तू ही बनाबू? नहीं, हाँ। काहे के तू बनाबू? ठीक है। काहे के? वैसे हो जाए। नहीं, वैसे काहे के? कैसे हो? तू ही बनाबू? काहे के? नहीं, ना हो। हाँ, तो का हो? हम का मारा भाई? हम का मारा भाई? हमका छोट भाई की मारा भाई? ओ, देखा। हम खाना भी का दिन बनाबे, हम ना बनाई। ए ना बना सकत बड़ी हंडा, एक बार ना बनाई ही। काहे के ना बनाई ही? इनका कथा भी लिया है। सुन, सुन, बतिया का बा, पहले का बता। इनका कथा, कथा दुल्हनिया खाना बनाए, दुल्हनिया की करे सही जाता। ऐसे कहा था? हाँ? भैया ए का? ना बना सकती, नन बड़ी है ना, हम चली बनाई, छोट है त। छोट है बनाबू ना, काहे ना बनाबू, खाली मोबाइल देखबू। हाँ, मोबाइल देखब। हाँ, भैया जान मोबाइल ना देखब, तू दे का? तू को चक्कर आई हो? काहे खाना ना जानो? वैसे ना बनाए, रंडी। ओ, देखा, रंडी बड़ी हऊ तू, एक में चली हम बनाई है। ओ, देखा, रंडी, रंडी हाँ, कर। रुक, रुक, काका, भैया के बुलाओ तो। आहे क्या? रुक, रुक। ओ, देखा, बड़ी हऊ, देखा, माने चली हम बनाई का? ओ, देखा, ना बनाई हो सकत, हम ना बनाई। भैया बुला, भैया, भैया बुला पहले, भैया। बुलावा, बुलावा, बुलावा। भैया बुला पहले। का हो? लियाओ खनवा। अरे खनवा वो फर पर आ जाई। कैसे ऊपर पर जाए भैया? या गवन कह के लेके आ, हमें पीटे त है, इतना पीटे इन दोनों परानी हमें। उन्ने? हाँ, बहुत मारे नहीं। ए ललुआ! ललुआ! दोनों परानी ये आ सारे। ए राव। अरे, हे लग गए। ये रे। आ लाग। लेके आ का यार। खाने है रे? का हम खाने हैं? तो के कहे जब खाना लियावे बिना, तब वहाँ सारे गए मारे हैं। तुम्हारा सरऊ, तुम्हारा सरऊ। हाँ? अरे सारे। भैया, कहता है, दिमाग जिन खराब कर, हम काहे नहीं? मेरा में हम समझता अपन। तो काहे मारे हो के? के हम मारे हैं? काहे? हम नहीं मारे हैं। और तोर मेहरुआ? मेहरुआ से हम नहीं जानी। ई जाओ वहीं हो? हाँ, ये रहन दूनो जने हमें मारे हैं। ए, देखा, हम नहीं रहे। झूठ बोलते रहे, ए, हम नहीं रहे। सब का झूठ बोलते हैं? हम नहीं रहे, का कही? हम कहाँ रहे? नहीं। कहा था मार, मार, मार। बहुत मारत रहो। हाँ? कहाँ हम मारे? एक काम करते हैं, हट, हट, भाग, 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 हटम ना, देखा, हट, हटम ना, इस तरीके ना होए। हट, हट, इस तरीके ना होए। हट, भाई, बताई, हट। ना होए, अलगाव जी होए। तै अलगाइन ले आज। आज होए अलगाव जी। तै अलगाइन ले आज। जो, अच्छा, तै हमरे आँखी सामने से हट, ना हट। हट, जो हट। फरिया के रहा आज। हाँ, तब यहीं लागे फरियाई बे। हाँ, यहीं लागे। जो बुला लिया, पंच बुला लिया, जो। पंच के? हाँ, जो पंच बुला। दे पंच बुलावे। जो। का हो? अरे, नमस्कार साहब। बैठो, बैठो। बैठो। बैठे तो। का बात बा तोहार सुबह से? नहीं पूछा का बात बा? इनसे पूछा भैया। ई ना तू ए नहीं कहत है, ये तोहे कहत है, का बात बा? तू वैसे हमारे बारे में जानते हैं। वो तो जानत है, तोरी के आई सोच के उबाना है। तब हाँ। सोझा का बात बा? खटबा पर ही देख ले, आ रंग उठाई इतना कर रहा है, बैठे बैठे खाना खाई ही ये। हाँ, नया लवंडा है, तनी ना, हम खट खियाए देखत हम कैसन रहे, एकदम चूकी बानर होई गए एकदम। ना, तू देख जरा, ता करे मतलब हमें उ तो देखाता है हमारे, मार के बैठे जब तू हमारे समरवा जवन हो, चढ़ा जाता है उनके ऊपर, तू बनवा का अरे, तू सबे न रहता तो औरो देखता है इनका। का चाहत है दोनों जने के बताओ। इनके सारे का लगा दे। ना, गौरी का तो बढ़िया रहा। तो का करी, हम करी खट के मरी। नहीं तो एक जने खटत खटत मारा जाए, एक जने ये बात तो खात खात मारा जाए। बात काहे भैया शंकर से? काम ना करता है। काम का करता है, ये बतावत नहीं, खड़ा खड़ा मर जाते हैं, ये कुछ कुछ ना, हम ना चाहत रहे कि अलगाव जी हो, लेकिन ये चाहत हन कि अलगाव जी हो, ये उनकर मेहरारू। हाँ, रंग दिखात हमहू को। हम कमा के लियाए, मेहरारू हमार खाना बनाए दे, दुनहुन प्राणी खाए खाए तान तान सोवत है। तब हो भैया, कैसे कैसे बंटवारा तुम्हार सब होए, कुछ बताइए। ये देखा, हमरे ज्यादा कुछ बा ना, जवन भी घरे में बर बर्तन होए, ये इतना बा, ये बा दू ठे मड़ई। हाँ। अलगाए दू है। ये चला, अपने में रहा, ऐसा करा, अपने में रहा। ले आवा बर बर्तन निकारा, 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 बांट दिया जाए। जा ले आवा हो जा, बहुत चोर बा है, जितना बर्तन फर्तन हो कुल झाड़ के निकाल लियो, जा। जा। जा, जा निकाल लेके आवा, बुलाए आवा ना, सब के यार। हाँ। मालकिन को अपने। ना, अपने मेहरारू लगे जाए। हाँ, जा। बर्तन कुल निकाल। बर्तन निकाल लिया कुल हो। अरे निकरवाऊ बा राजू, इतना देर यही जौन हो बैठा रहा हम सबे। और क्या था इनने? अब यही तो एक ही एक ही हम ओकरे घर में ना जाइत राजू। आई बात है ना। अब लो। अरे, ये पटक रिया हन, जवन परे उड़ जाए हवा में। आराम से रखा। ये देखा, सब पुरान बर्तन है, माई खरीदे रही है के। अच्छा। माई बेचारी मर गई, ओकर बर्तन तक बा। हमारा तो माई रही ने। गरम समझ जात है। है तब न बा। या देखा। भाई, कहीं देख ले भाई ये। हाँ, ला जीरा तो जुआ ना तो है। देख ले, बर्तन पटकत है। ई ना बहुत बोलत है, झगड़ाऊ बहुत नंबर एक बा ई। अब तो ना बोली है ना, अब तो अब का बोली, अब तो अलगाव जी होई है। होई गया, कुल सामानिया आ गया। अबे और कुछ बाकी है? अबे थोड़का बाटे आलू, लेहे आवा, जुहू बट जाए यही लागे। ले। आराम से ना लियावे के ऊपर हमरा गिरा देत हो। हाँ, गिरा दे। ऐसे करा, सरपंच जी, ये इतना बा है, बांट दे, यही घर अलगा दे। हाँ भैया, कहीं और। चला, बांट देते हैं। एक काम करा। गलती है, बराबर बा ना। बड़का ही ले ले भैया। एक है तू ले लियो, एक है तू ले ले। अरे हाँ, नरम गरम चले। हाँ, हाँ, नरम गरम चले। चला, हम छोटका ही ले ले। फिर बाद में जिन कहा अपनो बड़का ले रहा। ना, एक है, अलगाओ यार, अलगाओ। ये पतलवा ना बराबर बा। पतलवा तू, अब की बड़का हम ले ले। हाँ, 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 ऐसे बैठ। हाँ, ठीक, ठीक, ठीक। और यही। यह इतना सेट होता। अरे की हवा, हवा जो बात है भैया, ले लो। हवा, हाँ। ले आओ, का धरा, एक यार धरा। अरे यार, ये धरता राजू, एक यार धरा। हमें तो भैया बजड़ी बे, हमें तो भैया खाली बे। चला, वो बंटवारा हो चला, जाए। अब है बांट देते हैं, वो बांट। बंट जाए ने, कहाँ चिंता की है? एका जवन है, यहाँ हे, ढक्कन तू ले ले। हो गया ना? अब हाँ, आलू कुराई के वो बांट लेते हैं। कुरवा, कुरवा, ओके, कुरवा। भाई, अच्छा है, कुरवा। आधा उही में रहा तो भाई, अपन हिस्सा निकाल ले। चलो, हो गया। चलो, ठीक बा। हो गया ना? हो गया साहब। अब बाया दोनों जने सही से ना? और कुछ बाटे उठाई बा, हो गया? हाँ सरपंच भाई, बाकी बे। का बाकी? बोला। अबे खटिए बाकी बे। और? और दुआर, कुर्सी, सब पूरा आधा आधा होए। घरा ना बताइए, घरा बजे, घरो बटे। कैसे बटे? कौन लेबे घर, वो बताइए। हाँ, घरा कौन लेबे बताई दे, उ खटिए एक आखे दोनों जने ले ले। भैया, हम घर वर वाला ले लेत हई। सही बात हो। हाँ, ठीक, उनका जैसे खुश रहे, वैसे उनका देख भाई, अलगावा हटावा, झंझट। ले ले, ओके, तू। रोज के खत्म हो। एक आध ई तोहार हो। जा, ठीक, हमारी है। अब खटिया कब ले जाबे? बांट लू आओ। ले, ले, ए, उड़ जाओ। नहीं, जमन ले, खो, ले, ले ही। ये भी खटिया बा ना? कौन लेबा, ओके लेबा, के लेबा? यह ले लेता है। चल, ठीक, वो ले ले। चलो, ठीक है। हलाल ले जा, अपने बर्तन ले जा। और कुछ? बस, अब दुआरे में ना, ये हमरे दुआरे आवे ना, हम इनके दुआरे जा। नापा दुआरे, नापा। हाँ। पूरा चलो, आधा आधा नापा हो है। चाहे। ओ भैया, इतना बड़ा मेहनत करी है। हाँ। चलो, ठीक बाटे, तोहार भाई नापा जैसे दुआर नापा। वैसे सही। चलो, बांट दे दुआर भैया। चलो, तब, यो बांट दे। चलो भैया, बांट दिया जा दुआर, हाँ। चलो। देखा भैया, ये हला, ले, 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 भैया, अपन नहीं, हो। ले जा, अपन सामान हटाओ। ले जा, अपन सामान, ले जा, भैया। एक है, वहाँ पूरा है, एक बाहर और है। तो चले जाओ ना। एक और है। ले जाइए भैया। छरदीवाली खिंचवाओगे कि ऐसे रहे? हाँ, छरदीवाली का। चला घेरा लिए 5 इंच का। यहाँ कल के अंदर में छरदीवाली बन जाए। एक बस। हाँ, कल। बाद में झगड़ा मत किया। हाँ, झगड़ा होबे करेगा, दीवार खड़ी करी। हाँ। झगड़ा करबा तब जान ला। अरे, हे आलू आपन धई दे। चलो। वो आपन उठा ले जाइए। चलो। और का कुछ भैया, बस? चलो, चलो। नहीं, नहीं, जा। बस, ठीक। बस, बस, बस। देखा, झगड़ा झंझट मत किया। ठीक है, ठीक। हाँ, अब झगड़ा ना हो चाहे। अब कवन झगड़ा रह गया? अब वो अपन कमाई खाए बनवे हम अपन। बस। अब झगड़ा हो, जान लग हमसे पंच तोहई से मारब। नाही, कहते अपने झगड़ा वो अलगा दे, वो अपने दुआरे रहे, हम अपने दुआरे रहब। बाद में छरदीवाली खिंचवा ले जा। अब हाँ हम ईंटा गिरवावत है, नाही तो पन्नी सन्नी टांग देत है, अब हाँ आड़ होइ जाए। हाँ। चल ठीक बाटे, जा। भैया, एक बंटवारा भाई रह गए। का रह गया भाई? गुरुजी वाला। अरे हाँ यार, कहाँ? बुलाओ नहीं, बुलाओ, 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 नहीं, बुलाओ। अरे सरपंच जी, एक हन गुरु हैं हमरे। हाँ। कम से कम पूजा करत रहे उनकर। हाँ। उन्हीं के बंटवारा कइ दे। उनका बंटवारा? हाँ। एक काम करे, दाहिना अंग लल्लू ले ले। अच्छा। और बामा कल्लू। ठीक, ठीक। हाँ, हाथ गोड़ कुल एक। ठीक, ठीक। आधा पूजा तू किया, आधा आधा एक। ठीक है, ठीक। चलो, जाइए। ठीक है, जा, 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 जा। बड़ा ठाला के दिन बाटे, तो आज चलते जजमानी में। और ये हमार दू ठो पक्का चेला रहन, एक लल्लू, एक कल्लू। अब चलत है इन्हें सब घरे, और यह कुछ देखा का देखने बोरा ओरा लेहे है, देखी जजमानी में का मिलत है। बड़ा ठाला बा, हमरे गुरुआइन कहे रहन जाए के ठाला में कुछ ले आवा। अब आज चलत है हो रही। अरे का लल्लू बाटा भैया? खुश रहा, खुश रहा, खुश रहा। और ठीक हाल चाल ठीक बा ना? हाँ, गुरुजी ठीक बा। सुनता हो? हाँ। गुरुजी आए हैं, पानी लिया बता। अच्छा। और गुरुजी समाचार? हाँ, हाँ, कुल बढ़िया बा। बस बढ़िया बा? हाँ, ई तो आ रहे। तब गुरुजी? हाँ भैया, ठीक बा। ठीक बा? हाँ, हाँ, ठीक है। ऐसे आज हर दर्शन दे दिए। अरे, ऐसे हम कहते हैं, चली चेलवा से मिलाई। हाँ। इन्हन एक कई गोड़वा कहाँ धोवत है हमार। अरे हे हो, सुनता हूँ। दुश्मनवा गोड़ कहाँ से आई है? अरे बचवा, हमार गोड़ है। लाठी लिया होता, लाठी लिया जल्दी, हमार गोड़ है। ना ही गोड़ तोहार ना होई। लिया, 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 लिया। दुश्मनवा गोड़ कैसे आई? गोड़ कैसे आई? अरे बाप रे, अरे बचवा, हमार गोड़ होई। अरे हमार गोड़ भाई, अरे बाप रे, अरे राम हो, अरे राम हो। अरे बाप रे। कहे चला जजमानी कुछ पाई, तवा लेके लठिया, कहियो लाठी धरे। चली, अच्छा, ये चेलवा के देखी का करत है। दुकान अच्छी ना दे सकी आज। अरे कल्लू बटवा बाटा। अरे, अरे गुरुजी। अरे का बटवा? अरे गुरुजी, गुरुजी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बैठो, बैठो, बैठो। और बताओ, कैसे, कैसे चला? अरे हम कहे चली तई कल्लू से मिल भेंट घाट होइ जाए, चला आ रहे जजमानी में आए रहे। अच्छा, अच्छा। हाँ, चला आए रहे तोहरी यहाँ। अरे सुन था वो। हाँ। अरे तई पानी वानी लिया आवा, गुरु तनी गोड़ सोड़ धोवा, इतना दिन के बाद आए हैं। पानी ले आवा थरिया के। गुरुजी तई गोड़वा मोर ले। दा हमें थरिया। गुरुजी गोड़वा धरा यही में। कैसे नहीं बड़ा घाव लाग गुरुजी। अरे, अरे। का भा गुरुजी? अरे बप्पा रे बप्पा रे बप्पा। का भा बताइबे? अरे बच्चेला, अरे हो, चला गए लल्लू के यहाँ, तवन गोड़वा धोवत रहन, एक दहिनवा गोड़वा धोवत रहन, बावा कहाँ दुश्मनवा गोड़वा है। अरे गुरुजी, अरे बहुत बढ़िया खेल है तब। और यही दुश्मनवा गोड़वा कहीं ना हिम कहियो लाठी मार दे। अरे बतावा कहो, लिया गड़सिया तो हमरे गोड़े में सरवा मारे बू। गोड़ लिया बता, लिया के काटब, ता हमें गड़सी दे। अरे पकड़ तो, हम, पकड़, हम।